भैया, नारियल सस्ते में, नारियल पानी, नारियल पानी, नारियल पानी, 100 के चार, 100 के चार। पिया नारियल पानी, स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा। आ भैया, आ भैया, 100 के चार, 100 के चार। आइए, आइए, आइए। जी हाँ, आपने सही सुना। आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके शहर में, आपके राज्य में, आपके घर के सामने आ गया है 100 का चार नारियल वाला। आया है बड़ा दिल वाला। आइए, दिल खोल के पीजिए, दिल खोल के नहीं, दिल खोल कर पैसा दीजिए, मुंह खोल के पीजिए। आइए, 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 हमारे ठेला गाड़ी पे आइए, 100 का चार नारियल ले जाइए। आइए, आइए, आइए। सारे कौनो कस्टमरवै नहीं आवत है, कहानी पुरियानी यार ठंडिया में, हैं? ठंडी पड़त है, यहाँ से मारे कौनो, हाँ, बर्फ उर्फ के सिल्ली तो नहीं बनिया सारे, जरियन कहाँ, हाँ? पता वाला, इतना तेज तेज माइक से गोहरावत है, केहू के सुनाते नहीं बा, हाँ? डॉक्टर बतावत है कि भैया नारियल पानी पियो, स्वस्थ रहो, हाँ? बतावा लो, नहीं गोहराए देई, तो 5 रुपया किलो टमाटर दे, भरभराए को तरी ही। का बेचत हो? तरबूज। तरबूज? भांग खाया का हो? नहीं, नहीं, आज तो नहीं खाए। तू रोज खावा करा, काहे तोहने खाए या ना खाए तो कौनो फर्क नहीं पड़ता है। बेचत हा नारियल, अब बोलत हा तरबूज। एक बात बताओ, तू गांजा पिया था का? हाँ, हाँ, लेकिन आज तो नहीं पिए। तू रोज पिया करा, तोहरे पिए ना पिए से सब बराबर रहा था। हाँ? आन्हा रहा का? जब तोहका दिखात बा साफे साफ के ठेला पर इतना ऊंचाई तक लदा बाटे नारियल, हाँ? तब काहे पूछा था, का बेचत हा हो? ई कसाई की तरह इतना बड़ा गड़ासा लेके कहाँ जाता है? अब पुलिस आई ना तो पकड़ के ले जाए, अंदर कर दी, समझा कि नहीं? हाँ, तीन पाँच करता है, मनइन के डरवावत है, हाँ? अरे यार, एक नंबर के तू चोंगा मनइया है। अरे यार, ई जाना था कटार है, कटार। एसे नारियल छीला जाता, समझे नहीं? हाँ, एका बांका बोला थे, बांका। एक बात बतावा, तीन पाँच मत करो, कितना लेबा है बतावा? कैसे दिया? कब से नरिया के चिल्लात तो ही। नारियल पानी 100 के चार, 100 के चार। 100 के चार? कौन वाला? हमें बेरावे ना देबे, 100 के चार हम देबे, समझे कि नहीं? यह गुच्छा वाला बा 100 के चार। अरे यार, नारियल बेचत हा, हाँ? कि ई नेबुआ है, हाँ? नेबुआ जैसा नारियल है, 100 के चार, हाँ? ऐसे अच्छा नेबुआ ना खरीद ले 100 रुपया के, हाँ? तोहार औकात नेबुआ खरीदे का हइये बा, नेबुओ नहीं, समझा? नेबुओ से छोट जवन चीज आवत है बइर, उहो नहीं खरीदे, समझा कि नहीं? हाँ, तोहार औकात नहीं बा खरीदे के। जा यहाँ, जा, जा, दिमाग मत खराब करा। अरे यार, हम लेबे न करब। जात है उधर, हम उधर एक मनई बेचत है, हाँ, 20 रुपया के बड़ा के बढ़िया से, का है ना, पानी बढ़िया मिला था, और ओकरे अंदर मलाई मिला था, हाँ। औकात नेबुआ खरीदे के नाई बा, अब पहुँचा है नारियल पानी पिए। वाह, आइए, आइए, नारियल पानी 100 का चार, 100 का चार, 100 का चार, 100 का चार। अरे, एक नारियल पानी दे भाई, नारियल पानी 100 का चार है बाबू साहब। हाँ, कितना देई? अरे यार, दुकान नहीं खोलना है हमको, वो वाला नहीं चाहिए, बढ़िया वाला लाओ एक। अरे, अरे भाई साहब, लूटने का इरादा है क्या? अरे, हमने तो नारियल पानी आपसे मांगा था। अरे, अरे, डरान का है? अरे, ही गणासा से, अरे, ये नारियल छीनने के लिए ले आए हैं। बोला बाबू साहब, कौन वाला दे? 50 का है, 400 का है, कौन सा दे? आप तो बड़े अच्छे इंसान दिख रहे हैं। अरे, बढ़िया वाला पीजिए, स्वास्थ्य बनाइए। ठीक है, ठीक है, 50 वाला दीजिए। गड़ासा रख दे, नहीं कस्टमर डराए जाएंगे। ले बाबू साहब, ले, आपके लिए एकदम रसेदार, एकदम मलाईदार, एकदम पानी एकदम ठंडा। आप पीही ना, एकदम मस्त रही, याद करही। आज भैया, आज नारियल पानी 100 का चार, 100 का चार। अरे सुनो भाई साहब। हाँ, हाँ, बोलिए बाबू साहब। अरे इसमें एक पाइप आता है, पाइप लाओ, कैसे पियेंगे हम? अच्छा, अच्छा, पाइप, रुको साहब, लेके आवत है। ले बाबू साहब, पाइप। अरे यार, तुम पागल ओगल हो क्या? हाँ, पहली बार। अरे ये पाइप हम क्या करेंगे? अरे बाबू साहब, आप तो मांगे पाइप। अरे यार, वो इसमें पाइप डाल के जो नारियल पानी पिया जाता है, वो पाइप मंगाया हूँ, सीधा वाला। अच्छा, अच्छा साहब, गलती हो गई, दूसरा ले आए थे। का बात बताई यार, पाइप उ लागत हमका उ नहीं बा। का बताई यार, क्या है यार, ये पहली बार खोला है क्या? अरे लाओ यार, नहीं गरम हो जाएगा। नहीं बाबू साहब, ये सीधा वाला पाइप है। अरे यार, मैंने तो सोचा कि तुम अच्छे इंसान हो, लेकिन तुम एक नंबर के बकलोल हो। हाँ, बताइए, ये इतना मोटा पाइप लाए हो, कहाँ घुसाऊं? हाँ बाबू साहब, जहाँ घुसावे को घुसावे। हाँ, आप पाइप मंगाए ना, हम पाइप दे दिया। अब नारियल पानी का पैसा दे दें, हम तो अपन ठेला गाड़ी कहूँ और ले चली, यहाँ बिक्री बट्टा कम होत बा। अरे यार, वो पतला सा पाइप होता है, व्हाइट व्हाइट, नारियल पानी कभी नहीं पिए हो क्या? हैं? ये पहली बार बेच रहे हो? अरे बाबू साहब, चिल्लात काहे हैं? दरअसल हमारे एक दोस्त रहन, अन्ना, हाँ, साउथ इंडियन हैं और उनकर घर बा कर्नाटका में। उन्हीं के ठेला गाड़ी आहे, उन्हीं सब करत रहन खटकरम। हाँ, अचानक उनकर माई बीमार होइ गई, चला गएन घरे, तो हमका रखे न, कहन तनी कस्टमर लहाए रहो, तो उनके बोलते ना, अब हमका का पता, आए पाइप कौन लागत है। अब घरे से दौड़त के गए, हाँफत के देखा था, पहले इंजने वाला पाइप ले आए। हाँ, अब ई वाला पाइप लइ आए। हाँ, ऐसा है बाबू साहब, चलते हमरे घरवा, कौन पाइप एमा घुसत है, नाप के लइ जावा, पी ले तो वापस कइ दे। पकड़ो अपना नारियल, हट। पता नहीं का यार नाराज होइके चला गया उखड़ पुखड़ के। इतना बढ़िया नारियल मलाईदार छील के दिया, पाइप मंगाए, दुई मेल के पाइपो लिया है तबो। जयराम बड़के बप्पा, हियाँ का करता सेक्शन पाइपवा लइके, हाँ? जनरेटरवा वाला। भैया देख, ठेला गाड़ी नारियल पानी लगाए रहे, एक साहेब आयन, कहन बढ़िया वाला देव, हाँ, तो बढ़िया छील के दिया, कहन पाइप देव। गए भैया पाइप लिया एक बंडल, कहन ई ना चाही, सीधा वाला चाही, ई लइके आए, तो नाराज होके चला गए ने भैया। अच्छा, ई बताओ, मारेन कि नहीं मारेन? केकर औकात के बनवारी का उंगली छुआ दे, सर कलम कइ देब। तो लंठई वाला कामे करबे का होई? अरे वो पाइप मांगेन है, नारियल पानी पिए बरे, पतला से आवत वाइट वाइट रहत है, सफेद सफेद। आ तू सेक्शन पाइप लइ आए दे। अरे यार, एकदम चोंगई मनइया, यही तो कही थे तोका धंधा करे नहीं आवत। हमका एक फेरा बोला लिए होता। का बताई, कौनो धंधवा नहीं होता है हमसे। हला यह देखा, यही पाइप होत है, हाँ? आधा अधूरा ज्ञान लेके चल देबा बिजनेस करे। देखा, ऐसे पिया जाता, कब्बो पियत है ये नहीं। चुप रहो यार, वैसे मजाक करत रहे बस। पिछले सलिया गए रहे ना केरल, हाँ, तो यही धंधवा में रहे, लेकिन कभो काटत के नहीं देखे रहे यार, खाली लदाई करत रहे पिकअप पे बस। हाँ, तो चलो, बस हो गया। एक्सक्यूज मी भैया, गिव मी वन कोकोनट। ए कलुआ, देख मैडम जी का बोलत यहाँ बे अंग्रेजी में। ए मर्दवा, कहत यहाँ हमका एक ठो नारियल पानी दे दे। ए रे, इधर जुठारे रहे। ए दूसर काका हो, काटा। ए मैडम जी। नारियल पानी तो बहुत अच्छा है। अरे मैडम जी, अच्छा रहबे करी, डायरेक्ट केरल से लइ आवा है, और का? हाँ, बस ताजे काट के तोड़े से लेके आवा है। हाँ। कितना पैसा हुआ? अब मैडम जी, मोल भाव का करे के, आप तो अच्छी हैं, एकदम खूबसूरत, अच्छे परिवार से दिखाती हैं, एकदम मस्त। हाँ, अब सबके 120 लगाई थे, आप समझ के दे दें। वैसे मैडम जी, हमरे हियाँ ऑफर चलत है, यह है कि जे जितने खूबसूरत रहत, मोल भाव नहीं करते। ये लो 100 रुपया। अच्छा मैडम जी, और चाहे तो पैक करवाए दे, नहीं तो फिर आवा करें। ठीक है, ठीक है। अरे कलुआ। हेलो, 100 रुपया और 50 रुपया हमार देव। अरे हम तो 50 के बेचत रहे, ई कैसे 100 रुपया निकाल ले? देखो, मनई के अंदर रुपया बहुत रहत है, ओकर निकाले ही चाहिए, समझा? और जवन तोहरे पास जुगाड़ नहीं बा, हाँ, लइके अब तक पाइप टीना यहाँ खड़ा है धो के, हाँ, देखा था 2 मिनट में भाई एक नारियल बेची दिया, 100 रुपया मैडम से ले लिया, बात करे के तरीका होइ चाहिए। वाह भैया वाह, कल्लू मान गए, मान गए, तई जेबे में डाका डाल देते हैं, हाँ, केहू को पता नहीं चलत। धंधा करे तो हाँ, अउबे नहीं करत बड़के पापा, समझे कि नहीं? हाँ, ऐसा है, अब पैसा तू लगावा करा, हाँ, बिक्री हम करा करब, समझो? अब प्रॉफिट में आधा आधा होई। काहे प्रॉफिट में? तो फिर ऐसा है, पूरा कमाई खुद बेच लो, हाँ? अच्छा नहीं भैया, चल 40% ले ले, 60% हमार होई। अरे भैया पूंजी लगाए है। ना। ठीक हो भैया, डन, बेच। ए, आइए, आइए, खूबसूरत महिलाओं के लिए नारियल मात्र 100 रुपए में। आइए, आइए, 120 वाला सवई में।